गाँव में एक्खे हमहिन तो पढ़ा लिखा ही हियाँ। मैं जितो बहुत करत ही लोग। अब कितना समझाई तो पढ़ लेत जा, तोहूँ सबे पढ़े लिखे रहबा तो उहे काम आए, लेकिन कहित क्या करा, हमरे लगे कोचिंगो पढ़ लेवा करा, मगर नहीं, गोबर तो गोबरे रहिहैं सारे। क्या ना भैया? समझे। हाँ, अब पढ़ लिख ले, अब तू रिश्तेदार आया है, मेरे गाँव के लौंडे यहाँ पढ़ लिख ले तो उन्हें काम आए ना कुछ। बिल्कुल। माँ मेहररुआ यार, ई चिट्ठी भेजे बा यार, हमका पढ़ऊ ना आवत, केसी पढ़वाई हम, समझ में ना आवत है, केसी पढ़वाई। हे भैया, हियाँ आवा यार, हियाँ आवा। हाँ भैया, का बा बतावा? भाई यार, भैया पढ़े आवत तोहका सबका? नहीं भैया, हमका पढ़े अउबे नहीं करे। का भैया, तोहका त अउते होए यार। ना है यार भैया, हमहूँ क ना आवत यार, अरहरे में लुकात रहे। तब तो माई बाप पढ़ावत हन सर, लुकात रहन अरहरी में, हमरी के ना घर छिलत हूँ है। अच्छा, ई बतावा, केहू है अपने गाँव जे पढ़वइये लिखवइये होई, चिट्ठिये पढ़ दे? हाँ, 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 यार। हाँ। के है भैया? कमल भैया है। पढ़े आवत है कि हाँ, ना? बहुत आवत पढ़े है। हैं यार। कमल भैया, तोहका बहुत देरी से ढूंढत रहे यार। का बा बे? बड़ा मिलात है। तोहिन रहा गाँव में की पढ़वइया लिखवइया। देखा यार, जहाँ जा, जेकरे दुआरे जा, इहे उल्टा सीधा बात रहत है। इहो पढ़ा बात लिखा लौंडा अपने गाँव बहुत कम है, खातिर हम अकेले ज्यादा रही थी। नहीं, नहीं, सही है यार, एक ही काम रहन भैया तोसे। का काम है बता? यार बताई यार, कहा थे तोरे भौजी चिट्ठी भेजे यहाँ, उहे तनी पढ़ के सुनाई देते हैं यार। ना त राजू, इतनी छोट बात करत है, ला। तोहरे लिए छोट होए, लेकिन हमरे लिए बहुत बड़ी बात है ना यार। अरे तो हम दे चिट्ठी है भैया। ये अम्मे करे ही। अरे ला। यार। ले, पढ़ के सुना दे यार भैया। का बे? का बा भैया? काहे के मारे? हाँ, गोबरे गोबर कहत है। का भवा भैया? ई चोर सारे वोट निचकान है, उही के पर्चा हमका लाइके दे है। अरे भैया, रुको यार। हाँ, कम से कम देख ले होते हैं, हमें देखा था निशान बना है सब। ना पढ़े है तो इतना जनाए के चाही। अरे यार भैया, पर्चवा ही जेब में धरे रहे, एक पढ़ के सुनाई दे यार। कलरवा फरक है। हाँ, अरे बाबा, एका जौन काम के चीज है, एका बतावा, का लिखे हैं तोरे भौजी? 5 रुपया लागे। ऊ के था के यार? पकड़, पकड़। कौनी का है? ऐसे ना है। दस्तवा ठीक ठाक बा? हाँ। ऐसे फिर भाग जा। अब की लौट के अउबे ना, तो 20 रुपया ले पढ़वाई जा। अरे यार भैया यार, 20 रुपया ना, अच्छा पढ़ जा, का 5 रुपया लेबे? हाँ। चला ठीक है, पढ़ के सुनाए तो 5 रुपया देब। तब का भागा जात रहा है? 5 रुपये का लेते हैं? क्यों वहाँ गौना में पढ़ा लिखा? सब सारे अनपढ़ गंवार या, सार देखा, बैठा बा, एक भी कहे पढ़ल, काहे से अरहरी में लुकात रहे। मान ला हम घर छिला ही, ये हुआ है। आहा, सबको गोबर है। तोहरे माई बाप सही हैं भैया, जोन पढ़ाए लिखाए, कम से कम हमरे सबके काम तो आवत है। का लिखे हैं तोरे भौजी, सुनाई दे। भैया, मेरे पप्पा लिखा है का हो? भैया, पढ़े ना आए रहे हम। अरे हम पढ़े, हम बता। हाँ, हाँ, हाँ। प्यारे कबे? मैं बोकरियन के यहाँ का करता है? हमरी सब की तरह तहूँ वहाँ का बे, तोहरो माई बाप ऐसे बर्बाद कर दिन का तोरे पीछे रुपया? नहीं यार भैया यार, तू समझत ना है, जानता है। मैं करे था, ठीक से फर्राटा सुनाओ, जैसे समाचारवा में बोला थी। अच्छा। हाँ। बहुत तेज पढ़ी थी यार, पर ये हिंदी में लिखा है ना? तब? हमारे बाबू अंग्रेजी मीडियम पढ़ाए हैं। अरे राम रे, अब अपने मेहरारू कह दी अंग्रेजी में लिख के भेजा करे का? अच्छा, कल लेटर लेके जाओ, का कह दे जौन है अंग्रेजी में लिख के भेजे। कहो, कौने स्कूलवा में पढ़ा जेमे तोका हिंदी ना अंग्रेजी ना केल पढ़ाएन? हमरे माई बाबू कहे ना, हम अपने बेटवा के जौन है इंग्लिश मीडियम पढ़ाउब। तो अब तोसी अंग्रेजी, अब कहाँ हमार मेहरारू पढ़े लिखे ना बा का अंग्रेजी? ई सारा लागत है, सारा गाँव वाले के चूतिया बनावत बा। अंग्रेजी के एको अक्षर जानत है? नाही, हमका तो पढ़े ना आवत, बताए हम घास छीली थी, गोरू खियाई थी। ई का बा अंग्रेजी का है? नाही। ई ए आ। अच्छा। ए फॉर एपिलिया। अच्छा, अच्छा भैया, तोका अंग्रेजी बहुत आवत है। बहुत आवत भैया, इंग्लिश मीडियम हमरे माई बाबू पढ़ाए हैं। अच्छा। ई जानता है का बा? हाँ। का बा, हाथ कह दे हैं। तोका का है भैया, बतावा का? तोका आवत, हमका ना आवत। या यम। अच्छा। एकर मतलब जानत है? नाही, बतावा भैया। यम फॉर मनोजवा के माई। ई का बा जानत है? नाही। तो का बतबे? नाही। या डब्लू। एके मतलब? एके मतलब हम जानी भैया। का बा? बताई? हाँ। मनोजवा के माई पलट गई। कबे? हाँ। ई डब्लू आ सारे, कैसे मनोजवा के माई पलट गई होइगे? एमे देखा, एका एस करा, एस करे है। और एका हे, एस करा। तब? बहुत दिमागदार रहा सारे तय। का मार देहा, जब बता दीन तब आऊ। सही कहा था बे, आज तक हमहू ना जान पाए थे जिया। एस करा तो ई एम जना था, एस करा तो ई एम जना था। सही बात कहा था। एम मनोजवा क माई। आई उलट गया है, का मतलब मनोजवा क माई पलट गई। पलट गई। तो हम कौन स्कूल में पढ़े रहे जौन हमका ही ना बताएन बे? ए भैया, यार हमार चिट्ठिया पढ़ देते, हम जाए दे यार। ए भैया दीपू। का भवा यार? हमार छोट भाई है। पढ़ दे यार भैया, चला जाए यार। एक बात बताई, हम पढ़े लिखे ना ही थे, तो रहने ना, हमहू अरहरी में घूमत रहे, जब हमरे माई बाबू पढ़ावत रहे। बाबू का पेन हियाँ खोस ले बे, कापी एस झुलावत पिछले की पूरा गाँव चलत है। पढ़वैया गाँड़ बने है पूरा गाँव वाले। अरे चुप रहो, बेइज्जती क्या ना कराओ बे। पूरे गाँव वाले के सामने तो बड़ा पेन खोस के हियाँ खोस ले, हियाँ खोस ले, ये सब चल रहा। एको जने बताया ना भा ना, बहुत बेइज्जती हो गया जानता है। तोरी सबके ना महू यहाँ अरहरी में घुस के बैठ जात रहे। तब तो एमए बीए करे है कहत रहे, अब ते मान, तब तो कहे अंग्रेजी पढ़े जा अपने मेहरारू अंग्रेजी लिखवाए के, अंग्रेजी लिखाएगा तो का पढ़ाते, का पढ़ते रहे में? इहे ना पढ़ पावता, जब हिंदी। अब करे तो कूट कूट के बेइज्जती हमारे। अब तोरे बबुओ से बताऊ। अरे यार, बाबू से ना बताया यार, वो हम जानते ही हम कितना गोबर गणेश है। ए बे, इनका सबका, इनके बाबू के हियाँ हम जब बताओ, और तोन्हन दोनों मिले। हाँ। पूरे गाँव बताए कि ठीक है, पेनक्का हियाँ खोस ले थिन, जा थिन। हाँ। जनवावत हिन कि हम पढ़े लिखे ही। जे बताए हमरे घरे, ओकरे माई के माछा। कसम बहुत बड़ी धरे ही। बताया ना, जान ले। तो कैसे होए अब, कहाँ पढ़वावा जाई बे का? बताओ बे, अब हमरे कैटेगरी में आ गया, गोबर गणेश वाले में। कापी पेन का रुआब बिल्कुल जी रहा है, दिखाया हमका। भाई देव यार, आज के बाद भाग चला बहू। चलो ठीक है, चला तो ठीक है। ठीक है। ठीक। ठीक, चल। चला, चलिए यार, दूसरे से पढ़वा ले, मान लो, कमलेश भाई, आप आदमी हैं, जा दे यार, कमल के। जाए दे, जौन होए देखा जाए, जेकर इज्जत ना है, ओकर कौन बेइज्जती करे, फायदा है।